पतोहिया, ये मोटकी, ये मोटकी घोलरिनिया, हे देख, ललका दखिनहा गोहरावे चली आइन, अभी तक तू सूतल हयू। अब लियो जीजी, अबली सूतल हइन। हमरे लोग का कहिन कि 3 बजे रतिया के हम तोरे दुई जनिन का जगावे चली आइब। तोरे पचन हम्मा ना जगावे आइब। अब बताओ अम्मा, इनके कहे प रहतन त अबली को सूतले रहतन, महुआ केउ दूसर बीनी लई जाई। हे मोटकी, हे मोटकी हथिनंदनवा, दुपहरवो सूतली खाई के, संझैले खाना पानी बनाए के खाए पी ले, माथ धोए के संझैले सूत जाइली, पर एकर नींद नाई पूरा हुआ आवत है। ए मोटकी, ए घोलरी हथिनंदनवा, उठ, उठ, देखो ललका दखिनहा हुआ, 4 बजे भिनहर से आई गइन है इन्हें जगावे महुआ बीने खातिर, इन्हें कौनो पड़िन परवाह नाई है, अकेले हम ही पड़ी परवाह है, जैसे हम लेके सरगे जाबे कुल चिजिया। हे अम्मा, हाली हाली उठौती हूँ जिज्जी का, इतना लेट हुअत है, जनते हो सास पतोह आए नहीं है तो खूब गरियइहैं लोग। उठाइत है बच्चा, रुकी रहो। हे मोटकी, हे घोलरी, उठ, उठ, देख ललका दखिनहा आए हिन उठावे खातिर तोहैं। का चुड़ैल बुढ़वा बोलती हमरे, सोवे नाई दिए थी। उठबू तब तो देखबू कौन चुड़ैल तोहरे मुड़वा बोलत ही। अरे सासू अम्मा, ललका दखिनहा, यहाँ पे तीनों जनी तोहरे लोग का करत हियो? का बड़की जीजी, भुलना के खर खाइयो का? हाँ, नहीं तो बिहान कहियो रहा अपने आइबे भिनसहरे 3 बजे तोहरे दुन जनी का जगावे। आयु ना हम्मे जगावे, और जगावे आए हैं तो भुलाई गयू है का? महुआ बीने नहीं चले क है? सॉरी, गलती से मिस्टेक होइ गवा, भूलिए मा उड़ी गए हमरे निंदिये मा। अच्छा चलो जीजी, कौनो बात नाई है, चलो हाली हाली ले लियो टोकरिया और चलो। हाँ, जनते हो ना ये बवाए जइहैं झगड़ा हो चाची, तो जनते हो कितना सास पतोह गरियावत हिन। हे ललका दखिनहा, का बताई, रामो राम दे हमार जाए के नाई मना कहत। वन्हन इतनी ताकतवर हिन, मार दिहे एक्को लात ना, तो करिहिया से उठी न पाइबे का जाने रही। हमार तो बिल्कुल जाए के ना मन कहत, हमें तो बड़ी डर लागत ही। अरे बड़की जीजी, तू ओकर टेंशन ना लियो, हमरे बच्चन वहू बंदोबस्त कई के चलत हिन। चलो तू बस हाली चलो। ए जीजी, सास पतोह ना हमार तहार कुछ ना बिगाड़ पइहैं। ऐसन चीज लेके चली थी कि देखते राह पकड़ लीहैं, जौन मेर भंगिहैं कि भागे राह न पइहैं। चलो तू। सुनी मोटका घोलरियो, बहुत बंदोबस्त कई के ललका दखिनहा जाथिन, तब कौन डर बाटे? जा, जाते हाली से मुँह धोए ले, जेबिया ले ले और जा निकर, अजुआर ना कर। ठीक है सासू अम्मा, तब जाइत है। चलो हो ललका दखिनहा, चलो, हमहू अपन टोकरिया ले ली, बस चला जाए, चलो। हमार पतोहिया बस देखे ही भमूसण है, और ओकरे दम ढकान है, बड़ी डरपोकनी है, बस दहिया से बम पिलाट है, ना अकिल है ना बुद्ध है। देखो कितनी डरात ही। सासू के बीनी डलरिया हो, महुआ बीने जाब। सासू के बीनी डलरिया हो, महुआ बीने जाब। टप टप बरसी तो बगिया महके, टप टप बरसी तो बगिया महके, रसवा से भरी गई डगरिया हो, महुआ बीने जाब। टप टप बरसी तो बगिया महके, टप टप बरसी तो बगिया महके, रसवा से भरी गई डलरिया हो, महुआ बीने जाब। सास मोरी बीने ससुर बिनवावे, सास मोरी बीने ससुर बिनवावे, ननदी उठावे डलरिया हो, महुआ बीने जाब। सास मोरी बीने ससुर बिनवावे, सास मोरी बीने ससुर बिनवावे, ननदी उठावे डलरिया हो, महुआ बीने जाब। सासू के बीनी डलरिया हो, महुआ बीने जाब। सासू के बीनी डलरिया हो, महुआ बीने जाब। बिटिवा रे, बिटिवा। काव अम्मा, काव गोहार मचाए हो। इहे महुआ फैलाए के जात रहन खाना बनावे। चल, चल बिटिया, चला जाए, चल, चला जाए महुआ के पेड़े। कुल मिली आवत हिन का जनी के, बीन के सौकरवे चली जात हिन। आज तो पकड़ के ऊ मार मारब, ऊ मार मारब कि नानी ननियाउर ले उन्हें याद देवाई दियब। जानियो कि नाहीं, ले लियो मुगरा उगरा ले लियो, चलो लाठी ले लियो, डंडा ले लियो, मुगरी ले लियो, चलो आज धोए डारा जाई, चलो चला जाए। ए अम्मा, कुल टहलवा परा, अभिन कुछ बनइबे नाहीं केहन, बस सब्जी बनाए धरे हन, रोटियो नाहीं बनाएन है। महुआ इहे फैलाएन, गोबर सानी पानी केहन, अब चली तोहरे साथे महुआ के पेड़ रखावे। ये निबिरा गई नियो नहीं कहे, चलबू ना महुआ के पेड़वा रखावे? ठेकी वालेन से हम ऑर्डर लिहे हन, कॉन्ट्रैक्ट साइन कराए हन, जानियो कि नहीं? उन्हन कुल का दुई दुई बोरा रोज दियब। बस हमें पैसा दिहे, तैके तोहार बियाह गवन ठहरे जेवर गहना बनवाई लियब। हाँ, लगन परा है, तै तू आम कहूँ है जाए तोहरे भतारे का दिए के परे कि नाहीं सिकड़ी अंगूठी, ओकर व्यवस्था करी कि ना करी? खा पानी बनावम बाझी। चलो पहिले तू आए का था खा पानी बनायो, हमहू तोहार मदद कराई लियब। चलो अम्मा ठीक है, चलो चलित है। भगवान आल औलाद दिए से दिए, पन्नी के दिए, बौरहा पागल ना दिए। बाप ये दादा, जैसे बिछौना लाग रहा है, इतना महुआ चुआ है ददई। असल तो ललकी पातर बिछौना लाग है, पर साल देखियो कितना मोट बिछौना लाग रहा, देखियो ना रहा कितना कुले बीन बीन लइका गावा गे रहा। हाँ रे दखिनहा, झउआ भरि गे तब्बो एतना महुआ है कि दूसर झउआ भले। हमार तो जाही के नाय मन कहत, मना कहत केतना बीनी ढारी। भला हायु जीजी, सबेरे डर के मारे फाटत रहा, तार अबही के नाय मना कहत रहा, अब ये जूनी तार जाही के नाय मना कहत है। ये जीजी, हम तो बीन बीन झुरवाए के बढ़िया डरामिया में भर लीत है, और रोज दूधे माई चुरई चुरई के और खाइत है। इतना ताकत दियत है कि का बताई जीजी, कुल मजबूती धरे रहत है देहिया में। फुरे रे दखिनही, तब्बे लागत है तू इतनी फुर्त हयू। तब का जीजी, तुहू चुरई चुरई दूध हम खायू। आ कहूँ बाहिर से आई थे काम काज कई के, तो जैसे मुनक्का खाए के पानी पिया जात है, चार दाना ले ली थे, मुनक्का ये से खाए के पानी पी ली थे, तो तनी चेत हो जात है, जरा तनी ताकत ये से महसूस हुआ था। हाँ, हम तो लाटा बनाए बनाए खात हैं, ठेकुआ बनाए ली, लाटा बनाए ली। हमें इतना नीक लागे महुआ का लाटा वाटा। अब ना खाब लाटा झाटा, हमहू दूधे में चुराई चुराई पियब, हमहू ताकतवर बनब। अरे हाँ जीजी, तो का? अबे घामे बतासे से आओ काम वाम कई के, आ उनका यस दो चार दाना एका खाई के और पानी पी लियो, तबो बड़ा राहत मिलत। हम तो यही मेर करीत है। अच्छा ललका, तब्बे तो इतना सुंदर है का? नाही जीजी, महुआ खाए हम सुंदर नाई भएन, ना काजू बादाम खाए सुंदर भएन है। ई तो भगवान के दीनी है, हम पैदा सुंदर भए रहे, ना कौनो इरन लवली, फुरन लवली, ना कौनो क्रीम, ना कौनो फेशियल फूशियल, कुछ नाई करन। हम तो पैदाइशी सुंदर भए रहन। हे ललका दखिनहा, हमरे तो बड़ी देर लागत ही। हाली हाली डलेरिया भर लिया, ओ चलो निकरा जाए। नाई कहूँ जो आए गई झगड़ालू चाची, तो मरिहा ई बैंड कइ दीहे दहिया वहिया। ये बड़की जीजी, बस तहार दहिया भारी है, मना वना नाई भारी है ना, मजबूती है कौनो, इतना डरालू जैसे छोट लड़िका कौनो। हम तो सोचे रहेन जीजी तू बड़ी हिम्मत वाली हो, पर तो एक नंबर के पोकनी है, उ पोकनी डेढ़ पोकनी। हम कही था ना घबराओ ना, उनके सास पतोह के हम अच्छे से व्यवस्था कई के आए हैं ना। अच्छा दखिनहा, बताई दे हमें कौन बंदोबस्तवा किहे है। बताई बिना जीजी, अगर जरूरत पड़ गए, अगर आए गए झगड़ाल्या और उनके सास पतोह, तो ओकरे लिए हम व्यवस्था बनाए हैं। अपनी आँखी से देख लेबो हम का बंदोबस्त किहन है, बताई बिना। ये जीजी, ज्यादा डर लागत हुए ना, तो तनी तू गाय गाय बीनो, तो तोहे डर ना लागी, मना से हट जाई। उहे उहे बतिया हौलत होई। हाँ दखिनहा, सही कहे, उहे बतिया हमरे दिमाग में है ना, यही मारे बीने नाई पावत है। लाओ गाय गाय बीनी, हाली हाली बिनाई। ए हो, अमवा।